ज्यादा, ठीक बा? जौन आए रहे ना, अंगूठवा लगवाए के तोसे लइ गए रहे ने। कॉलोनी बदे, कॉलोनी पास बा, हमारा आज पैसा 1.5 लाख खाता में आ जाए या फिर दे। पढ़े लिखे है कि ना पढ़े है? अंगूठा लगाई। अंगूठा लगाओ ना। हाँ। तो ओका पढ़ लिख के अंगूठा लगावे के चाही, वैसे ना लगावे के चाही बिना पढ़े लिखे। तब का? ना पढ़े है, का लिखे बा? केहू दूसरे से पढ़वाए के तब काम करा करा। का रहा हमें? एहमे तोहार घर दुआरो लिखवा ले है कुल। अब अंगूठा लगा दे है, ई तहसील से स्टाम्प। का हो, तू का करत है? कहो, ई बतावा, हम बीए पास है, तोरे भाई साइनियो करे के सहूर ना है ना। तोका ना पता बा, हम अंगूठा लगाई थे। अबे अंगूठा पावर देखे हो, अंगूठा में बहुत जबरदस्त पावर होत है। तोका जानत है, तोका अपने साथे लिया के जाए, शॉपिंग वॉपिंग करे, पार्टी वार्टी में जाए थे के ना, तोहरा हमार बेइज्जती कराई देत है। अरे ताई हमका हरदम डरवात चबर चबर बोल के, ज्यादा अंग्रेजी छाड़त है। तब हमें बताओ, एजुकेशन में का होता है? साला सरकार ऐसे ऐसे नियम दे दिए, हमारा तो आदमी दौड़ाए दौड़ाए परेशान कर देते। के दिखा ना। ए भैया, फलान घर हुए एक बा हो, अगवा है। अच्छा, चला ठीक है, चली भैया आगे देखी, मार एकदम सरकार। चलो। ए भैया, फलाने घर, सुनील घर कवन है? अगवा? एक घर के बदिये का? अच्छा ठीक। पता ना। दौड़त दौड़त परेशान होइ गई। ए भैया, हेलो, सुनील आपन हुआ है? हाँ भैया, हाँ, हाँ, आवा। का बात है? काम रहा आपसे। ऐसा। ई बतावा। का बात भैया, बतावा। सुनील नमवा आपे के है? हाँ, हाँ, हमरे नमवा है। अच्छा राजू, बड़ा अंदरे तोहार घर अब हो। हाँ, गाँव बाटी ना। ए राजू, गाड़ी है अपन खड़ा करे है। अच्छा, पैदल ही आवत है? ए, कहा जी, सरकार ऐसे ऐसे नियम दे दिए बा। का हुआ है, का हुआ है भैया? जैसे तोहरा आए बा कॉलोनी। हाँ? जाना? तो जैसे मतलब ऊपर से आदेश आए कि जाए, मतलब जिखरे ना तो आई बैठे। तो कहाँ है? ऊपर कहाँ है? अरे घबरा जिन, तोहार दुई तल्ला बने अबकी। घरा? एकदम। तो ई बतावा, तू साइन करा था कि अंगूठा लगावा था? अंगूठा लगाई थे। अंगूठा लगावा था? हाँ। पढ़े ना है। तब ठीक बा। बढ़िया बा काम। का कहे है, बढ़िया बा? अरे हम कहे अंगूठो लगाते ठीक, कोनो दिक्कत ना है नहीं। अच्छा, अच्छा। यार, कलमियो भागा था। तब तो पढ़े ना है कुछ। का लिखा बे हमें? अंगूठा लगाओ बस। अरे, ये सुनाई लगा गया राजू, तू। अब अंगूठा ही आवत। ई का लिखा है? ये आपके नाम वह लिखा बा। अच्छा। ठीक बा, देखा, इतने देखा नाव लिख उठा बा। ठीक है? अब करियो अक्षर भैंस बराबर का समझी हम लिखे, अब जौन करबा साहेब निके करबा। तो वो लड़के उड़के ना हैं तोहरे? ना, लड़के बाटेन। कहाँ हैं? दो लड़के यहाँ पढ़े गए हैं। तब ठीक बा। ना भाई, देखा तोरे विश्वास ना होता। ना, ठीक है? मेहरारू हमारे बा पढ़े लिखे। अरे ठीक, कोनो दिक्कत नहीं ने, मेहरारू पढ़े लिखे बा। तो चलत है। बोला ले मेहरारू का। अच्छा, ये बतावा, जोखन घर कौन है? ऐसे पहले के जाओ, हो रही बा। ए, मेहरारू बोला ले, देख ले, पढ़ ले ना। अरे रहा जाए तो हमका समय ना है, ठीक बा? ठीक है? कौनो गड़बड़ ना हो साहेब। कौनो गड़बड़, तहा 10 दिन के बाद। हाँ। 10 दिन के बाद। हाँ। तोहरे अकाउंट में पैसा आई जाए। हाँ। तो तू जाके चेक करा लिए। अच्छा। ठीक? ठीक। टेंशन लिए जिन। लेकिन केहू से कहा जिन। हाँ? किसने कहा? ना पोल खुल जाए ना? पोल खुल जाए, गाँव पूरा हल्ला हो जाए। हाँ, फलाने ये बनवाए हैं, तल्ला और बन जाए, तब तो हाँ, बात सही। पड़ोसी देखी गाड़ जाए। हाँ, और का, ठीक। ठीक बा? हाँ, साहब, चल। ठीक है। बंद को चलो देख ले। हाँ, ठीक, वैसे चला साहब, बगल के। बगल के? हाँ, वैसे जा, रास्ता बा। बताई साहेब आए रहन, अब तो हमें मजा आई। चलिए आराम करी, 10 दिन बाद हमारे खाता में पैसे आ जाए, और चाप के दुइ तल्ला बनवाई, एकदम मजा आई यार, राजा। का तू बड़बड़ात है? का बड़बड़ात है? बड़ा खुशियार लागत है। केहू से बताओ जिन। अच्छा बताओ, के तोहरे लगा रहा जौन बतियात रहे का? उहइ कहत है। का मैटर रहा है? बताओ जिन। आए रहन, ऊपर से आदेश आए रहा, सरकार भेजे रहन, हमें सब बताई, कॉलोनी दे आए रहन। अच्छा, कॉलोनी आइबे? आई, मतलब और भरे नहीं कि आइबे? नाही, भर देन, कहें 10 दिन बाद तो खत्म, पैसा आ जाए। अच्छा। हाँ। अच्छा बताओ, और कुछ तो तोहसे ना साइन उन करवाया नाही। साइन कहाँ करी था, हम अंगूठा लगाई तो आप लिखे तो अंगूठा लगाए दिखाया। अंगूठा लगाए। हाँ, ये बात हरो पगला रहा है कि तो एक ठो तो खुद ही है, तोका हम ना बुलाओ चाहिए, हम आए हुए देखे के साइन उन का तोहरे एक ठो लगवाए काहे के? कॉलोनी बदे? कॉलोनी बदे। चलो देखी तोहर कॉलोनी कितना आवत ना आए, मामा तोका खून दिया रहा हम। कौनो गड़बड़ तू जानत ना है, आजकल बहुत दलाल टहरत हन, ठीक बा? कुछ हमरे घर गड़बड़ भा, कौनो एक एक इंची कहूँ भी गड़बड़ भा, तोका खून दे भाई इधर, हमें ना बुलवाए पाया है। अब बोलाए तो आओ रे, कानी का करत रहे? हाँ, तोर मुँह जरी गरा, ये तो बड़ा तेज आओ रे, आओ रे करत है। हम घर में का सुनित ना? जहाँ कुछ गड़बड़ान, हमें लड़के बच्चे के भविष्य में खराब है, तोका हम खून दे घर, तोका निकाल देब हम। ठीक बा? नाही कॉलोनी मिले, साहेब इतना कहि गयन, अंगूठो तबे लगाए हैं। साहेब कहि गयन, एका ना जानत है, बहुत दलाली निकरत हन टहरे घूमे वाला, ठीक बा? ऐसन ऐसन तोका चाबी दे, तू निपुर जाबे, तू जानी न पाइबा। 10 दिन बाद। चलाकी लगा ना, जा, चेक करके देख केतना लोकड़ा आई रहा तोहार। हाँ, जाते ठीक बा? जाते चेक करके आवत है। ओठा टेक मामा है नी ना, कहीं कम का हम पढ़े लिखे, हमें तोका एक अखर ना बोलावे के चाही। हाँ, हम तोही बोलाए रहे, जा तू जा, तू अच्छा पढ़ ले, बहुत ज्यादा आई तो। हाँ, अब एका ना जानत है, पता लग चाप के तोहार लगवाई ले हो, घर दुआर पता ना खाली जाए, मतलब चाप के मार नहीं आए सारा को। चल ठीक, देखी तोहार। का बताई, हमार किस्मत फूटल, हमार बाप महतारी का जानी कहाँ से इनके साथे लाग बियाह गवन कई देहन। एकदम उठे, इतना हम पढ़े रहे, एमए बीए तक करे रहे है के, का जानी कहाँ से लाग घर दुआर खोज देहन है के। अगुआ है ये धर्म मारी गया है, उठे टैक्स लाग कराई दे बियाह गवन। बतावा, जब से आए जरत जरत हम खुदे इतना जनो घर दुआर माने शुरू जरते रहे इनके साथे। जाना हो? हाँ, हाँ। हम आदमी अपने दलालवा के भेजे रहे, हाँ। जने घर लिखवावे ताई। अच्छा। हाँ, और ओका 1 लाख रुपया हम जानो रहे कि दलालवा? हाँ, हम जान रहे। और वही हमका पर्चा देहे बाटे, रसीद देहे बाटे। लिखवा के ले चला बेटा, अब चली घरा। चला घरा देख लीजिए। लिखवा ले ना। हाँ। ये घर ही है, घर ही है, हाँ, हाँ, घर ही है। घर ही है ना? हाँ, वाह, घर ही है। ये बहुत बढ़िया है। चला हो, खाली करा दिया एक। हाँ, ये घर खाली करा दिया, उठा, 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 उठा। अरे, हे, हे, भाई, तोसे के है, कैसे मार खटियो नहीं तोसे निकारत है? कहाँ खाया तोसे? हम तो ना चिन्हे तोसे कहाँ खाया। तोहार खटियवा? और का हमार खटियो का तोहार है क्या? कहाँ से लेके आए हैं? घर दुआर हमार। पहले सुना। हाँ, बताओ। चला ना। तोरे घर जौन बाटे, कोनो कर्मचारी आ रहा है? हाँ, एक दिन आ रहे, हमरे बतावत रहन, लेकिन हम घर में हमें बोलान ओलान ना, हमें से तो काज निकाल करवान लेके चला गए। औंठा लगवाए रहन ना? औंठा लगवाए है? हाँ, लगवाए रहन, बतावत रहन है। उ जौन बाटे, या देखा। देखी। ई घरा जौन बाटे, बेच देहन। अरे मोरी माई, कहाँ गए न? कहाँ गए हो? हाँ, आज इनका है इधर बताए थे के बिना हमरे पूछे मामा औंठा लगाई देहन है के घर दुआर हमार कुड़ुक करावत है ना, मैं आज इनके लड़ाई झगड़े तो सब खाली कराओ। अच्छा, ये बताओ, है ये धरू हो, घर दुआर बेच देहे हैं? हाँ, अच्छा, घर बेच दे हम, अपन घर के अरे मामा, तू तो एकदम चौपट हमें कह दे। हाँ, देखा पहले कागजों, कागजों चापे रहे औंठवा। के है तू सबके यार? सुना, टर्रा ना ज्यादा, ठीक बा? जौन आए रहे ना, औंठवा लगवाए के तोहसे लइके रहे ने। कॉलोनी बदे, कॉलोनी पास बा, हमारा आज पैसा 1.5 लाख के खाता में आ जाए, या फिर देख, देख। पढ़े लिखे है कि ना पढ़े है? औंठा लगाओ ना। हाँ। तो ओका पढ़ लिख के औंठा लगावे के चाही, वैसे ना लगावे के चाही बिना पढ़े लिखे। तब का? ना पढ़े है, का लिखे बा? केहू दूसरे से पढ़वाए के तब काम करा करा। का रहा हमें ले? एहमे तोहार घर दुआरवा लिखवा ले है कुल। अब औंठा लगा दे है, ई तहसील से स्टाम्प पे आई बाटे। देखा तो है इधर तो चार तल्ला प्रधान कॉलोनी देत रहन है के। खाली करा, अब जा, जा। भाई, हम पुलिस बुलाए। पुलिस कहाँ बुलाई? घर खाली करा। पुलिस, पुलिस कुछ न करी है। देखा है इधर। हाँ। बहुत बढ़िया मकान बा। हाँ, ठीक बा ना? लंबा एका खाली, एका ऐसन बा, हाँ। एका खाली प्लास्टर, डेंट पेंट करवाई दे। बस। एसी है लगवा, एसी। हाँ, सब कुछ व्यवस्था बढ़िया है, करवाई दे, ओकर बाद किराया दे दे। हाँ। और का होए, किराया बाप चल रहा है, हमरे तोहरे खुदे बात है। ये धरू मारन घर दुआर हमार बिलवा दे, हमार बाप इतना बढ़िया घर दुआर दे के करे। हम चलब। नहीं, है ये धरू, मैं साथे तू जा, घर दुआर बेचे, हम घर दुआर हमारे साथे कतई नहीं आया। हमहू चलब। हम अपने नैहर जाते, तोका ना आवे एक बार। हमें तो, हमें पाछे आया जिन। सुना, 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 हमहू लिया चला। नहीं, है ये धरू। तो हम लिया चली। अरे, लिया चली, हम ये धरू। हम अपने ससुरारी जाए। हाँ, तो हम कुकुर ना ले चल, तो का पालम, मारा बिलवाई दे, हमार घर दुआर का कहीं तो। आज हम कुकुर होई गए रे। हाँ, हाँ, चला जा, है ये धरू। हमहू चला। तो हमें, हमरे घर ना, हमें साथ बिल्कुल ना, हम